नहीं परा, कहिन तू देखा अउबे जरूर। अरे अइहैं काहे ना, सब बहिनी बिटिया अइहैं भाई, जब दिल से बोलइहा सबका तो सब आई जइहैं। चला ला पकौड़ी अकौड़ी किंचौ छानी हुआ तो लाओ, गरम गरम खाई। अरे वही खा पहिले, दीना हमारा पुआ उनका तो खाओ, दई थे पकौड़ी। हाँ बहिनी, होली आई, का आई छोटका मंझिला उनके हिसबेंड बैठी हैं बम्बई में यहाँ, अउवे नहीं में बूढ़ा हमारी अवइन नहीं दिन, सब काहे में ठीक है, मगर लड़िकन का आवे नहीं देते ते त्योहार में। कहिया हर्जा होई है जौन है कि कमाई छूटी जाई, पैसा जौन है कटी जाई है ड्यूटी से, तो खातिर आवे नहीं देती। का करी बहिनी? और देवर होती बहिनी तो ज्यादा नीक लगता है, वो मजा होता है होली खेले में। अरे बताए ना बहिनी, हमारी चुप्पे से हम फोन करके बोलाए ना पिंकीवा के बाप का। आप लोग बताए ना, बड़कई जिज्जी के बहिनी होरी नहीं पता। अगर आई जइहैं ना तब बहिने जनिहैं। होइ सकत आइन जाए, कहत रहे हम आई जाबे संझा ले। हाँ, देवरा से डर लगे लेके घूमे टोलिया, इहाँ उहाँ सारा रंग डारे मोरी चोलिया। अरे बनेला ऊ, अरे बनेला ऊ बड़ा रंगदार बलम, रेलगड़िया से आई जा हो। हाँ, देवरा से डर लगे लेके घूमे लोटिया, इहाँ उहाँ सारा रंग डारे मोरी चोलिया। बनेला ऊ, हाय बनेला ऊ बड़ा रंगदार बलम, रेलगड़िया से आई जा हो। हाँ, बनेला ऊ बड़ा रंगदार बलम, रेलगड़िया से आई जा हो। बिना हो बलम के करेजा कुहके हो, होलिया में सारा काम छोड़ के तू आइयो। सेजिया पे, हाँ, हाँ, सेजिया पे लावा बहार बलम, रेलगड़िया से आई जाब हो। हाँ, सेजिया पे लावा बहार बलम, रेलगड़िया से आई जाब हो। फगुनी होलिया हमार बलम, रेलगड़िया से आई जाब हो। नाई लाग जियरा हमार बलम, रेलगड़िया से आई जाब हो। बस बहिनी, अब तो यह लागत पिंकियो का बाप जल्दी से आ जाए बहिनी। हमार तो जी नहीं लागत बहिनी, जियरा नहीं लागत। यह लागत जल्दी से आ जाए, ना तो हमार गोझिया पापड़ खाए मन लागे, और ना तो हमार पूड़ी कचौड़ी खाए मन लागे। बना धरा सारा आइटम सीटम कुल, पकौड़ी वकौड़ी सब, कटहरे के अलग बनायन, आलू के अलग बनायन, पियाजे के अलग बनायन है, गोभी के अलग बनायन पकौड़ी, मगर मजा नहीं आवत, जियरा नहीं लागत बहिनी बिटिया। बिना जौन है कि अपने अपने जौन हिसबेंड कहा थे, हिसबेंड नहीं रहा तब तक मन नहीं लागत होली में यहाँ बहिनी। अरे ना परेशान हुआ पिंकीवा का अम्मा, का पता आई नहीं संझा लिए, बोलावा तो गवा दुई जनी वीडियो कॉलिंग करके। अच्छा चलो पता ना चले दियो, नहीं पता चल जाई सबका ना तो फिर आवई ना दिया है बूढ़ा होरी। अब पता ना चले दियो बिल्कुल। ये छोटका मझले, ए, हम पकौड़ी तले म जुटिन, जाओ, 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 डार दिए जाए, सबके रंग डार दिए जाए जरा। हाँ बहिनी, हमारी हमहू को बड़ा दुख लागत, हमारे देवर नहीं है, देवरानी बड़ी उदास है, मगर का करी बहिनी, हमारे हाथ में कुछ है नहीं ना। और जौन हमारी सास कहती बहिनी, वह ये घर में हाथ अमीर मलकिनी वही है बहिनी। का करी भैया बहिनी होरे बाबू होरे, मजबूर है हम तीन जने। अब दोनों देवरानियन का मन नहीं लागत, हमें तो चलो झिनको बप्पा घर में है, मगर इनके दोनों के बम्बई में बैठी। अब का करी बहिनी, सब कुछ तो लाके दे सके थे पैसन से, अब दुल्हा थोड़े इनके लाके दे सके थे। हाँ? हाँ, बड़काई जीजी, जे छोटा रहत है, वही के मनसवा बाहर कमात है, और जे बड़ा रहत है, वही के मनसवा जौन है घर में रहत, खेती पाती काम करत है। बड़काई जीजी, हम अपन जिनके तो दोनों जने घर के बाहर हैं, और तुम तो चलो कम से कम घर में है, तो तुम्हारा मन लागत, हमारा कहाँ मन लागे बड़काई जीजी? कौनो बात नहीं, भगवान चाहिए तो आ जइहें अपन जौन है के, का पता आइन जाए भाई, आ जइहें तो अपन जौन है खेल लियो होली होली उन्हन के साथे। अरे बड़काई जीजी, तुम्हारे मुंह में घिउ शक्कर, घिउ शक्कर जीजी हो। हाँ बड़काई जीजी, कलुआ का बाप आ जाता है बम्बई से तो बहुत मजा आ जाता है। तुम्हारे मुंह में जौन है घिउ शक्कर हम ठूस ठूस के, ठूस ठूस के खवाई देता बड़काई जीजी हो। हाँ? अरे चटकीला बहिनी, बुरा न माना, होली है, खूब लड़ाई करे तुमसे हम पंचे। कौनो बात नहीं, आज होलिन का त्योहार है। एक गाना वाना सुनाई दियो चटकीला बहिनी, तुमहू बढ़िया गाना सुनाए, कहू सुनाई दियो। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। होली है। हो रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। हो अंगना लिपाई डारो, रंग बरसे। हो मोटका आमै झमाझम, बितौ गिरै घमाघम, मोटका नीचे ऊपर हम, रोवै मोटका हँसी हम, रंग बरसे। भीगे चुनर वाली, रंग बरसे। होली है, बुरा न माना, होली है। अच्छा, तो हमरे सुना। अरे रंग बरसे, भीगे चुनर वाली, रंग बरसे। और चटकीला आवे झमाझम, हमरे घरे आवे झम। बितौ गिरे घमाघम, चटकीला गिरे घमाघम, नीचे चटकीला ऊपर हम, रोवे चटकीला हँसी हम, रंग रे, सारा रा रा रा। अरे नाही मोटका, आज ना बुरा मनबे, आज जौन कहे का मन हुआ, जौन कहि लियो, आज बुरा ना मनबे। बाकी तो कल से फिर वह लड़ाई जारी है, मगर आज के दिन छूट है। जौन तुमका कहे का होय तुम हमका कहि लिया, और जौन हमका कहे का होय हम तुमका कहि लई। बहिनी होरी, भैया होरी, आप लोगन कहिया हार्दिक शुभकामनाएं, हैप्पी होली। भाई आओ, बहुत बार आपका निमंत्रण दे चुके ना, आवे कोई आ जाओ, आप लोग अपन खाए जावे, मोटका जिज्जी के साथ होली मनाए जावे आप लोग। बहुत बहुत धन्यवाद आप सबका वीडियो देखे के लिए। Thanks for watching my video, Divya RBL वाला चैनल। हाँ बहिनी होरी, हमारी तरफ से thanks for watching हमारी जिज्जी का माई वीडियो, दिव्या आरबीएल चैनल वाला। अब बहिनी होरी, प्रार्थना करियो कि हमारा कलुआ का बापा संझा तक का होली में जरूर आ जाए, तो उनके साथ तनी होली खेल ले, तनी के मन खुश गदगद हो जाए। जरूर प्रार्थना करियो होली माई का महारानी से। हमारी बहिनी होरी प्रार्थना करियो हाथ जोड़ के सजनी, हमारी तरफ, हमारी विनती कर लिया थोड़ी सी कि पिंकी का बाबा बम्बई से आ जाए संझा तक का। बहिनी होरी, वीडियो कॉलिंग करिया नहीं तो कहिस रहे कि आई जाबे, अपनी अम्मा कहिया, मतलब सास कहिया नहीं बतावा, चुराए उराए के आए नहीं, आ जइहें तो आइन जइहें बहिनी होरी। आ जौने आपो लोग ना बतायो, आ जइहें तो फिर आपका नेक्स्ट वीडियो कलुआ के बाप, पिंकीवा के बाप के साथे होली खेले वाला हम पंचे जरूर देखौबे। ते लिए जौन नए भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो प्लीज, प्लीज, प्लीज चैनल को कहिया सब्सक्राइब कर लिया, दिव्या आरबीएल चैनल कहिया। और हाँ भैया, एक बात और है, फेसबुक मइहाँ जुड़क हुआ तो दिव्या आरबीएल 2 के नाम से चैनल है, और वहू मइहाँ वीडियो पर तो वहू का जाके फॉलो कर लिए, फॉलो बटन, और फॉलो कर लिए, मतलब दबाई दिया फॉलो का। और एमा यूट्यूब मइहाँ तो सब्सक्राइब बटन रहा तो सब्सक्राइब कर लिया बहिनी होरी। और तब तक आप लोगन कहिया भी वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग गुजिया उजिया खा के, और शरबत अरबत पी के, पकौड़ी अकौड़ी खा के अपने अपने घरन में आपो लोग एंजॉय करें, एंजॉय। अपने बहिनी बिटिया, बहिनी बिटिया का है, मतलब कि अपने देवरन के साथे, अपने नंद नंदोइन के साथे, सासन के साथे होली खेले में मजा आवत है ना, तो उनके सबके साथे जौन है होली खेले और एंजॉय करे। हमार वीडियो देख देख के और एंजॉय करे और कमेंट जरूर करियो बहिनी होरी, और लाइक जरूर कर दियो, सब्सक्राइब कर लियो। और जौन है, जौन होली गांव देहातन में यहाँ अपने सबके खेली जाती, सबका बहिनी बिटिया हुनका, भैया देवरा हुनका, सबका शेयर जरूर कर दियो। और बहिनी होरी, नेक्स्ट पार्ट आवे वाला, अगर हमारे दोनों जन के मनई, कलुआ के बाप, पिंकियो के बाप आए जाई अगर बम्बई से, तो वही का नेक्स्ट पार्ट जरूर वीडियो आपका देखौबे, ठीक है? तब तक के लिए धन्यवाद, गुड बाय, टाटा, बाय बाय।